खेतवा में हलस खोद डारे, हमें लागत है दोनों ट्रैक्टर के तो निकाल के धर दी, तब चलाई। यही नाते हमें लागत गहकी जोतौते ना है। ये लारन डीजल खराब है। हाँ, ठीक है। डीजल लाए हो? बताओ, सोचे रहन कि ले आई ट्रैक्टर, जोत पात के खूब रुपया कमाब, गहकिए नाहीं आवत हैं। सबका ट्रैक्टर चलत बा, उ ललका नीलका कुल ट्रैक्टरवा चलत है, ये हमार हरियर के नाते तो नाहीं चलत। का करिए काम? अब जीव के जरे केतो का फूंक दी, करिया होइ जाए तो बिना नजर लाहे उतरि जाए कि और कौनो कमी बा। टायरवा बार बार ई खेतवा में हलस खोद डारे, हमें लागत है दोनों टायरवा के तो निकाल के धर दी, तब चलाई। यही नाते हमें लागत गहकी जोतौते नाहीं, तो गहकी एको उठे नाहीं हैं। व्यवहारो हमार बहुत नीक ना, नीक बा मतलब, लेकिन का कही, केहू कहा तो नाहीं जोताई करती। का करी, कौन अकिल लगाई? कि तो सिफारिश कइ कइ जोती, या तो उधारे एकदम जोती, तबो नाहीं ठीक बा, पैसवा कहाँ से भरब? डीजल के रुपया नाहीं आटी हमरे। बेटो पटीदार सिफारिश करी कि जोताई ले भैया। ए भैया, ए ट्रैक्टर तोहार खाली बा? हाँ भैया, खाली बा। तनका हमारे खेत जोत देते बाबू। खेत जोत दी? हाँ। जोत दिए। तनका ले चलो बाबू, जोत दियो तो। तो पैसा वैसा दे दे तो डीजल करती कुछ। नहीं मर्दे सामी, पहले जोते हो, ये पहले डीजल पैसा लेबो तू। अरे तो बिना डीजल के चली? अरे यार, तो जोतबो तब तो न पैसा पैबो। ए बाबू, लागे तू बझा देबो पैसा, तू हमार नगद दे देबो। हम बझावे वाला काम नहीं करी। हाँ। बाबू, पैसवा दे दे तो जोत दी, वैसे ना जोत पैबो, हम नगदे जोतब। नहीं तो बाबू, जब तक जोती नहीं जाए, तब तक हम पैसा नहीं देब। नहीं बाबू, हम कर्जा है, हम उधार जोत ना पाई। तो हमरे भरोसे कर्जा हो? नहीं, तुम्हारे भरोसे ना है, लेकिन अब कर्जा लेके आया है, तो का दियत तो है। कौनो बात नहीं है, ना जोतो, दूसरे के जाते कह दिया, लेकिन तुहार ऐसे खड़ा खड़ा रह जाइए ट्रैक्टरवा, ऐसा भाई उठाई दिया। अरे, का उधर उठाई दे, वो खड़ा रह जाई। हाँ, ऐसे खड़ा रही तोहार, ऐसे खड़ा रही। चलो ठीक बा, जाओ, अच्छा, हाँ। ना जोतब हम। हाँ, ना जोतो। हाँ। हाँ। जी आओ, तेरे सिया चला जात है, आखिर कमी कौन है कि लाइन पूजा पाठ नाहीं कराए, नाते नाहीं गहकी आवत है। कि कोई कुछ कराए दिहिस, पटीदरवा तो नाहीं कुछ कराए दिहिस कि हमार ट्रैक्टरवा ना चले, ओकर चले। चाहे केहू बाबा दुआ भभूत कराए ली, और तब ठिकाई, बस ठिकाई नाहीं। चल ठीक, ये कौनो बाबा के लगे, अब पता लगाई कौन बाबा ठीक ठाक है, उन्हें से कराई। बाबा की जय हो। ए बच्चा, दूर रहो। का है? पर भाई क्या खाड़े के लिए यार? हाँ, बुलाई गए, बुलाई गए। बाबा, काम रहा। क्या बात है? ला रहे हैं ट्रैक्टर। और लाए तो बहुत दिन होइ गए, लेकिन गहकी नाहीं आवत हैं। हाँ, 2 साल हो गया बच्चा, हम देख रहे हैं। हाँ। त्रिकालदर्शी हम। तो गहकी आवत नाहीं, बतावा जे ट्रैक्टर वैसे खड़ा रही, हमार चलत नाहीं बा। चलेगा कैसे नहीं? तो कुछ कीन जाए, ये ला रहे हैं डीजल झरावे का। हाँ, ठीक है। डीजल लाए हो? हाँ। अच्छा, ठीक है, देखता हूँ। झार दीन जाए का? मैं भभूति दे रहा हूँ ना उसमें। हाँ, हाँ। डीजल में भभूति दे रहा हूँ। हाँ। ले जाके टैंक में डाल देना। अच्छा। और ये नींबू दे रहा हूँ। हाँ। उसको साइलेंसर में डाल देना। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? और जला के डालना है इसको। अच्छा, का जलाई के? हाँ। तो टंकी में डाल दी? हाँ, टंकी में डाल दोगे, धुआं कस के उड़ेगा, हाँ। तो बहुत आदमी पहुँच जाएंगे। कहेंगे, "हमारा जोतो, हमारा जोतो।" हाँ, तुरंत बहुत आदमी आ जाएंगे। माने खेतवा जोतावे का पहुँच गए? खेतवे जोतावे का और का? अच्छा। कहेंगे कि धक्का चलता है। हाँ। हाँ, धुआं देख के चलता है। हाँ। ठीक है? अच्छा बाबा, लो, कुछ करो, हमार चले सदनमा, हम ई करती आए ना। धाई बरम बाबा, जिन्नाथ बाबा, चलो, लो, ले जाओ, इनका टट्टा हर रात चले, धाई जिन्नाथ की जय हो। नेबुआ ले लो। अच्छा। ओ, ये ले जाके आधा काट देना। हाँ। ठीक है, आधा साइलेंसर में डालना, आधा टैंक में डाल देना। ठीक है? अब भभूतिया लगा दो बाबा बाहर। वही हाँ, साथ रही। अब भभूत लगाएंगे ना। ये। खूब बढ़िया से लगाई दो। खूब बढ़िया से, खूब बढ़िया। ताकि जितना नजर हो सब उतर ही जाए। हाँ, इसमें डुबो के दे दे रहा हूँ। हाँ, हाँ। ठीक है? ठीक, ठीक। ये सही डालना, ठीक बा। बकास चलेगा, काम हो जाएगा तुम्हारा। बहुत आदमी आएंगे। हाँ। हाँ, एकदम। अरे, खेतवा जोतावे। एक जोताने लिए और काम नहीं। खाली खेतवा चलवाएंगे। हाँ, सही है। माने 12 मास चली ना? 12 मास चलेगा। ये बरखा जो 2 महीना बैठा रही, हम खड़ा रहता, हम चली? हाँ, चलेगा, बराबर चलेगा। हाँ। अब बंद नहीं होगा। बस, बहुत बढ़िया बाबा। हाँ। यह काम ले तो जाके, ले जाके, हाँ। ऐसा, ऐसा ये पटाखा फोड़ना। अच्छा। ठीक है? बता रहे हैं। गहकी से लेके ट्रैक्टर तक खुश। हाँ, एकदम से। जब पड़ाका लगेगा ना, तब लोग दौड़ के आएंगे। ठीक है? अच्छा। क्या हुआ, क्या हुआ? कहे, ट्रैक्टर आए हैं ना यहाँ, तो अब इसका पूजा वूजा करवाएं। ये वो तुरंत मारे गहकी आवे लगे। पूजवा नाई करा है, तबे तो लागत चलत नाई। हाँ, वही तो। जब ले आओगे ट्रैक्टर, कुछ करबे नहीं करोगे तो कैसे होगा? अच्छा बाबा, तो खिसिया ये देखो, धुआं निकल रहा है। हाँ बाबा, हाँ। ठीक है, ले जाओ। धुआं यहीं से निकलेला। हाँ, ले जाओ। बिना ट्रैक्टर में डायरेक्ट। भाई, इसमें तंत्र किया है ना। तो बाबा खिसिया? खिसिया? हाँ। पहले तुम्हारा चल जाए तब देना। अच्छा, ठीक बा। हाँ। भैया, बाबा की जय। खुश रहो, खुश रहो, जाओ, आनंद हो। लाओ ने वो वहीं रख दियो, जाए अगरबत्ती ले आई, सुलगाओ, तब सुलगा के करी जो कमवा हम करे के बा, जाई ले आई। अरे दादा हो, आज बहुत देर गैस बनाए बा। ए, ये नहीं बोल, अरे बाबा। ना, ये नहीं बोल। कहाँ जाए, शरबत बनाओ, हम ऐसे पिए। हाँ, ले, नमक ऊपर से खाई ली। आहा। ए, ई नेबुआ दुखात है? हाँ। पेटवा में गैस बना रहा, गन लाओ, ये चल, मार दे। अरे, एक दुआ भभूत करा के लिए कहाँ स्वामी। मारे, मारे, अब का जाने, हमारे ना तबीयत खराब हो जाए। अब ओका करा के लिए कहाँ तू ना ये समझे रहा? अब हम का करिए, का भाई की फूकी का करिए हम? साइड करो। मारे बिगाड़ दे साला। अब यह मन कहा था, घर वाले कचवा दिया है, जौन चीज करा धरा के लेके आओ, कबो फेंक दिया है, कबो खा लिया है, कबो पी जाइए है, ये कुल परेशानी बा। और मना कहा ट्रैक्टर को दे बेच, छुट्टी हो जाए। अब बाकी हेरे से चलती बेच दे, का करब?